और ठीक है, बोलबे कुछ? देखा भैया, चाचा बोलत ना है। का बोली, जौन का बोली, और सब बढ़िया है भैया, वीडियो वीडियो देखा करा, हैं, बढ़िया रहत है हर चीज। ना घर सास, ना घर नंदी, दूध चूरा नंदी, गपकी कि ना गपकी, नहीं गप गप की। का रे, कौनो वहाँ? सब मर बिलाई गइन का रे? एक मनई नहीं नजर आवत है। साला भूख इतना तगड़े लागी है। का बा बुढ़ऊ, चिल्लात रहत है हरदम? कहाँ उछिन धोइए रहू? आए गोरू गोरुआरी करत रहे उठ के, और कहाँ उछिन धोइए रहे? 24 घंटा इहे करबू। का भा, तोरे भार ओलियाई गया सवेरे? भार नहीं ओलियाई गया है, कुछ हेमन जाए तब कुछ होए, तसल्ली मिले हमका। अरे दुलहिन उठी होइहैं, चलत है देखा कुछ बनवावत ही। दुलहिन वैसे यहाँ, वैसे तुहूँ वहाँ। दुलहिन अबहीं 2 बजे बनइहैं, तब तू और बुढ़ऊ छठियार रहा तो सवेरे से कुचुर, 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 कुचुर करे रहा थे। तब ताई हम निपुरिन जाबे। निपुरिन गदेला भा रहा था 2 साल का। गदेला नहीं बतावत यहाँ, जब खाना पीना कुछ टाइम पे मिलबे न करे, या उम्र में, तो निपुरिन जाबे हम। अरे जा खेते बारी से लौटा आवा। खेते बारी पान दाई गए। जात है देखा कुछ बनइन कि ना। देखा बनइन। जल्दी। जल्दी। तोहका सवेरहिन से काम बहुत नहीं कटी चवन्नी के। सब बतइहैं कि हम 3 बजे रात से उठी यही। देखात नहीं साला दुआरे मुहारे कुछ। सब बिलल लियाते रहत है। अम्मी के बताई थी, अम्मी सूखे रोटी चबाई ना। ए अम्मा, देख ला, हमका रोटी सूखे दीन है। अरे बनाई नहीं भौजी तोहरे? कुछ ना बनाई है, ये हम कई दिन चबाई, रोज ये भेज देती। स्कूल तैयार है, यहाँ जाती है? हाँ। होई गई टाइम? हाँ, हो। चला गया। देखी तो। चला। का देखा, अबे चाउर बथोर में बैठ के। का हो? ई सूखे रोटियां लग जाए बिटिया? उहे तो। का करी, अब रोटियां बनैले है ई। ई कवन उल्टवासी तोहार काम रहत? पहिले रोटी बनई लेबू तब दाल चाउर बनी। हमके अचारे उचारे से लेहे जाइए। अरे अचरवा खोई के कहाँ बा अचरवा? अब बतावा, गदेला ऐसे भूखे जाए? इनके काम जनात उनात नाही। और कहा ते बुढ़ौना चिल्लात है, ओका चाय पानी कुछ दिहू? नाही बने अभी। वो देखा चिल्लात है, वो कहत है, "अरे हमरे मुसरी दौड़ती है पेटे में।" आखिर हमहू त ना खाई, तोरे सबके सथुए खाई थे, तोरे सबके मुँह में भार बरा रहत है। अब तोहरे ना लागत भूख त हम का करी, बुढ़ौना के लेकिन लागत है। भूख लागत है। अब जब बनत है तो हमहू खाई थे, उहे तोका सबको पहिले दई दी तो हम खाई थे। अब का बताई, तू खाने न दे पाऊ टाइम से। एन चली जाती नहीं है तो हम बहुत जल्दी। हाँ, सही है, हमार बिटिया स्कूल खाना बनाए के चली जात है और तू वहाँ तोहार दोपहर में खाने नहीं बना। बिटिया, हम कहते तू सूखे रोटी आज लेके चली जा, नहीं ना ले जाए के मन हो, ले ला 10 रुपया, खा लू चिज्जी। जा दे 10 रुपया ले ले फिर। हाँ, ले ले। और कहा तही, और कल से गदेला क टाइम स्कूल जाए से पहले खाना बन जाए के चाहिए, ठीक है? जब बने पाओ भाई, तबे दोनों का करी, हमका ना सही रहत है। अब चाहे तोका सहराए, चाहे तोरे भूख लागे ना लागे, और एक बुढ़वा चिल्लात है, का करी हम? हमका ना सही रहत तो का करी? आज केथा बिना 12 बजे में पखरी रहत हूँ। अरे उठ जा सबेरे, हम तो देखा 4 बजे से उठ के गोरू गोरुआरी सब कई के आपे काम फुर्सत कइली। और तोहार खाना नहीं बनवा होता है। हमहू खाई तोहरे सबके सथवा, मगर तोहार सबके पता नहीं पेटा कि हौदा जा। अब बनाए के दई दा बुढ़वा कुछ चाय हुई। जा। ए, और आज के बात बतावत रहत है। बूढ़ा गइन खेते। वाह, हमार नंदियो चली गई। अब केहू घरे में है ना। अबे मालिक कहाँ? अबे ओनहु कतौ से घूम के आ सकत हैं। चल तनी भी बनाओ, वही कुछ न करबै। ना, बुढ़िया बुढ़ौना बहुत बोलत हिन। का कहत हिन बुढ़िया बुढ़ौना? सब बोलत हिन बुढ़िया बुढ़वा। उनका तो काम आ बोले के। बोलत हिन का कहत हिन यहाँ कि इतनी जून होई गई बा, चाय ना बनाई के दे पाऊ। अब चीनी ना नहीं चाहिए, ना बनाई के दे पाए है, जा चीनी में लेत आवा ना हो। अबे चीनी में ले आ रहे 2 रोज भवा 1 किलो। का होई गे? जा लेता हो बने दे दी, बिगड़त हाँ बुढ़ऊ बहुत। बिगड़त है तो 2 दिन भवा 1 किलो चीनी ले आ रहे और दुइयो दिन चाय नहीं पाए पिए के। और तोरे माई जाने, हम ना जानी थे, कौन बूढ़ा से पूछा का कह जावत ही, हम ना जानी। बूढ़ा चीनी में नहीं दीन, तोका दीन चीनी वाले आके। अरे तो घर में जे रहे, अपे उल्टा सीधा करत होइहैं, नहीं कुछ, हम एका सब ना जानी, शरबत उरबत बने के पी लेत होइहैं। अब शरबत पियत है, का पियत है, तो सब हमका नहीं पता है। तुला चाहिए बने के दे। हाँ, तो जा चीनी वाला चाहिए बने के दे। रोज रोज चीनी ले आओ भाग। जा लेके आओ, बताई। फिर जाइए अब चीनी ले आओ। हाँ, लेके आओ। लाओ पैसा दे। अच्छा, जा तो भाई पैसा दे, फालतू बात ना करा। हाँ, तो हमरे रोज चीनी लाओ, बिना पैसा नहीं बाढ़ा है। फिर हम चाहिए ना बनाऊ कि तो जा ले आवा। तो कहाँ से ले आई रे रोज, पैसवा कहाँ बा? मांग ले होता बूढ़ा से। जा तई दे तो ले आओ, नहीं ले आओ। इनहू चला गए चीनी वाला आवे, अब बात बना है, सबको पारी पारी खेद दी। अब चली हम खाए ले, कुछ तो करी। सब डोला हाँ, ई बीच में दूध चिउरा खाए ले, नाही तो वहीं आए जइहें ना, तभी जान जइहें। सबको डोलाए दे ही बरे। चीनी में तनी से बची रही है, ये बिना कहे कि अब मंगाए ले तो सही रहे। अब वहीं का केहू जानत है कि केथा बिना। चिउरवा चुके वाला बाटे। एक खोरिया खा लेबे तो अघाइन जाबे। सब खाए लेते ही आज। अब बनाउब 4 बजे खाना। कौनो जाब तो फिर ले आओ। दूधो सब खाए लेत ही, आवत तक का सबके मार देई। ना घर सास, ना घर नंदी, दूध चिउरा नंदी, गपकी कि ना गपकी नहीं, गप गप की। बहुत मीठा बा। ये तो फूलो ना, कटतो ना ना। कितना देर खाबे ऐसे? ना घर सास, ना घर नंदी, दूध चिउरा नंदी, गपकी कि ना गपकी नहीं, गप गप की। ना घर सास, ना घर नंदी, दूध चिउरा नंदी, गपकी कि ना गपकी नहीं, गप गप की। मजा आवती है खूब। अब वो 4 बजे खाना बनाओ, केहू आवत ना है ना। गाड़ी छूट गया, खनवा ना बना रहा। अच्छा, तू दूध चिउरा खाए ले तू, तब है 4 बजे खनवा बनाओ तू। जात ही भैया के बतावे। ना घर सास, ना घर नंदी, दूध चिउरा नंदी, गपकी कि ना गपकी नहीं, गप गप की। ए भैया, ए भैया। का हो रे? जा भौजी करतूत देख ले। का हुआ? कान निकाल के खाती है। खाती है? हाँ, जा देखा तो। अबे बना नहीं, का खाए बहिने? हमका ना पता, तू जा देखा। जा तो देखी थी। ए अम्मी, ए अम्मी। का बिट्टी, स्कूलवा ना गऊ? स्कूलवा के बहनिए छूट गए। जा उनका देखा, हमरे भौजी का। का करती है? जा देखा तो। या हम जाते हैं, हरियर लौचार हाँ, जा देखा। दूध चिउरा खात है, खात है, चीनी नहीं बा। तबे रोज चीनी वही चुकी रहत है। तबे बिट्टी बताई, जा देखा का करत यहाँ। ई काम इनके बाटे, खाना नहीं बनवे के समय से। और ये जौन आटे अपना खाए लेथिन दूध चिउरा, तो काहे के इनके भूखिए लागे, तो काहे के बनौबे करे। रैया डंडा उठाई तो इनका हम बताई थी आज। रैया तो। लगे, खा ले, खा ले, गपक ले। तबे बिटिया स्कूल जात रही, गाड़ी छूट गए। गए बताइस, कहिस अम्मा, जा देखा भौजी करतूत। केसे हम बताई, केहू से बतवउ लायक ही नहीं बा। बतावा ई राम कुमार जी, तोहरे सब एक भार परा रहत कहबू। ई का होत बा? हैं? कहाँ गए? आवे भैया तो बताई उनका। का भाई, हाँ? देखा या का करती है या? खाए ले कहिए बुढ़ीवा बुढ़ौना चला। हाँ? लगाई? बनवा के नहीं जैसे सके। ये कहत ये दूध चिउरा नंदी गप्पी की ना गप्पी, वैसे तुहू कहत धमकी की ना धमकी। धमकी की ना धमकी, बतावा। नहीं, धमका धमकी। हाँ? हमका मरवाबू? धमकी? धमकी? सुधरबे कि नहीं? हाँ? खाना टाइम पे बने कि ना बने? अब बताओ, बताओ, अब तोका धमकी कि ना धमकी? छोड़ा ले अम्मी। का छोड़ाई ली? धमकी? उहे तो सहुरवा है। और कहाँ पाए रही चिउरवा? पकड़ दे के काट दी कटइये। खाना बने समय से कि ना बने? हाँ? कटवा दी? नहीं, कटवावा जिन। पड़ोसिन खिया मांगे चिउरवा, भूख लाग रही ना। अपना पड़ोसिन खिया से मांग के चाप लेई है, हौदा भर जाए। ठीक दे दिन देव हम। सही जाबे। अब टाइम से बुढ़वा खाना बने देवे कि ना देवे? देवे। और कहबे बोला था। जब ले से झूठ या कैसी एक हम बताई। कल से ना मिला ना, तो यही से तोका ना, भाई के हम हारब। सही हो जाबू। और एक आध धई द्या, और जाए खाना बनाई तो बुढ़वा के द्या। सुधर जा कहा कहीं, बेइज्जती जिन करावा। सुधर जाबे अम्मी। हाँ, जा बनवा। अबे हम, ई तो कहा ओस परी रही लेके दुई आटी चली है उजार की। उठ जा, अब कहा कहीं। जाते हैं। दीदन डर नहीं है तोहरे तरज को। बतावा, इनके दीदन डर नहीं लागत। और कहाँ ओका खींचती है रे? छिनियस बिटिया बिना खाए चली गए। खा और तू एका चापत है? अम्मी भाई खराब हो जाए। धै जा हमार बिटिया खाए। और उठ जा, जा कहा तहीं। पिरात है, बरवा उचाल लेती है। बरवा उचाल लेती है। सहुरवा ना दोष देबू, बरवा उचाल लेती है। उठ, उठ जा, खाना बना। जा। एक दे तो खा ले। एक जाते हम बिटिया के अपने दे के आवे। पता नहीं कैसे पकड़ के कहाँ से सभी आए गए। इतना दिमाग लगा के एक जने के चीनी भेजे रहे, एक जनी गइन जई उचारे, एक जनी स्कूल गइन। आज हमार दिन ही खराब रहा, सब जनी आए आए पहुँच गइन, पकड़ लिहिन। अब का बताई, बहुत बेइज्जती हुए। अब हमार कुल बुढ़ियो बतउबो करे, जाई बनाई, अब हम सुधर जाई, नहीं तो जान ला हमरे नैहरवा तक ई बतिया पहुँच जाई। अब हम सबके समय से खाना बनाई देबे, अब ला लोटई ना करब।